का विधायक अबकी के आगे जात बा? अबकी मोदी जइहैं, मोदी जी। बे मोदी, मोदी रहि गए हैं। रहि नहीं गए, सब योगी जी का तरफ हमार पूरा सहयोग बा। अखिलेश भैया जाए रहे बे, गर्दा उड़ा अखिलेश का, बस अखिलेश सिर्फ बहकाथिन, मोदी जी का जाए देखो। लैपटॉप उपटॉप सब बटाए रहे अखिलेश भैया, वही। अरे जाओ, घर दीन सबका, तुहैं का पता? का लेटरिन दीन, हगो गाओ, घर मा का, घर मा हगो। अब मलिच्छ बना दिए थे सबका। मलिच्छ नहीं, जौन घरा दीन सबका। घर वही तो का, घर दीन लेटरिन दीन, घर मा का, घर मा हगो। और जानत हो, अबकी 400 सीट बा, 400 सीट अपने अखिलेश भैया जिंदाबाद। वह का पता, अगले दइयन मोदी जी हमरे पूरी सीटिया पाए रहे, अबकी पइहैं? ए, तब की पता नहीं कहाँ से यार मशीन में गड़बड़ी उड़बड़ी करके जीत गए रहे। गड़बड़ी अबकी कौनो दाल वाल गले ना। साइकिल जो सीधा जा घर घर गर्दा उड़ा चादर, अपना गर्दा उड़ा तो मुँह धोए। साइकिल तो गंध फैलाओ तो कमल, कमल सुगंध दिया, सुगंध। बे, सुगंध का वही गंध, गंध ही तो दिया था वही लंबा सुगंध। गंध नहीं, सब सुगंध। अरे, तुम्हें पता नहीं बा। तुम्हें का पता बा? अबकी भैया हमारा पूरा सपोर्ट बा भाजपा की तरफ। अच्छा, सही से बताओ, अपन दिल का बात बताओ, ठीक है, देबो, बकवास ना करो, ये तो बकवास होता है। वो तो जाने का, लेकिन हमारा पूरा सहयोग बा योगी मोदी जी का। योगी मोदी जी तो वो? हाँ, पूरा कमल पे मोहर लगा हुआ। साइकिल पे ठप्पा ठम ठप पड़े। हमार कमल पे पड़े तो पड़े। यार, साइकिल भैया, कांग्रेस का के के वोट दे, 500-500 रुपया बटत बा। अरे, हम आई दबा यार, हम आई दबा, 500-500 रुपया। तू दियो, तू भाजपा जिताओ यार। ए भैया, हम आई तो 470 रुपया दे दियो, सीटिए बड़का भैया आई बा। हेलो गाइस, अगर वीडियो पसंद आए तो लाइक एंड सब्सक्राइब करें, साथ में शेयर एंड कमेंट भी करें। बेल आइकन दबाओ ना भूलो, चाहे इटावे लाइव खोरे बाका। मिलते हैं अगले वीडियो में, धन्यवाद।